आज रोलिया लागत कतौ गई बा का भइया, देखात ओखात नाई ने। ले सुनवई ले, नोच ले का, ले सुन, पियजियो बा, सब्जिया भूजे के काम में आई, खुपाई ले, देखत ना होई कतौ। जल्दी जल्दी नोच ले, का पता आइन जाई। कहो हे, बड़ी जामा के नीमन भई हऊ है। का भा? चोट्टिन कतौ के देस क माई। हमरे लहसुनवा में केथे बिना कूद परू है? जब देखबू हमार सास ननद कतौ सरकिहीं, तब तू कूद परिबू। बहुत बोलत हू तू जवन हउए। कहाँ अबे नई नवेली दुलहिन है, लेकिन तोहरे मारा ना हमार खेते में आवे के परत है, चोट्टिन कतौ के। पाती त लेहे। तो दुई पाती केथे बिन चोराऊ है? आलू कौरवैया रहे। कौरवैया रहू, तोर नौ हाथे के जीभ भई बा। नौ हाथे के जीभ नाई भई बाटे। हाँ, आलू कौरवैया हऊ, भतारे कह लइके आई दे, हमार का करे चोरावत हऊ, अबे दावक निमन भई दे, तू काहे ना तोहरो भतरा त हमरे में चोराई के लइके रहा, आलू खन चोराई के लइके रहा, हमार भतरा तोहरे के नाई, नाई ने। आज रहा आलू लुगात किन हे, हे भाई, ये तनिका आलू ये दे दे, तन 10 किलो आलू लेके चला गया रहा, पैसा लइके रहा, तोहार भतरा एक बोतल मारे रहत पाटी ना आई गया। अपने त ये छछरात कहीं ना उबू, जब दूसरे के चोराई के ले मोबाइल इतना बड़ा बड़ा लइके लहरिया आवत हऊ है। मोबाइल तोर का जरत बाटे? जरे ना, केथा बिन हमरे में आवत है चोरावे। हरदम जा तू हुआ, हम ना चोराइब, ले जा अपन ले सुखा। ये देखा बहाऊ जी ने वहाँ झोटवा धइ के माई के मारा भी ही। तू मारबू त हम ना मार पाई, तू खपच दे भी रहे जाऊ मोटका कोठुलिए से। तू कोठुलिए से ना। सब इतना चापत हूँ। हाँ, चापत तू हऊ तो देखात बा के फरियन बा के चापत केतना। मोटान हऊ कोठुलिए के नहीं है, बाबू बोलत अपन खाई थे तोरी के ना लुलुआ लुलुआ चट्टिनी की ना दूसरे का। देखा ज्यादा बोलू जिन बढ़ के समझो। का करबे रे? तोरे भतारे कमाई खाइत का रे? हाँ, खाइत। तोरे हम खाइत का? तै खात है। तब टिटिहरी चारों ओरी मांग मांग खात है। ऐसे जरबे, ऐसे त टिटिहरी ही रहबे। अब आए बोलबे त कुल नोच नहीं आई तोर। आई नोच के देखाउ तई। ले। आई यहाँ बहुत देखा था। दबक नहीं भई है ने। का करे कौनो मिल नहीं। अदरसवा नदिया गाड़े। का करे? का रे? अरे, तू इतना लड़त हऊ? कैसन तरहन बाजत है? बाजत है, तू तो मोछिए लेके चार नाव पतरकू नदी यार चला जा, फूक दे, बर जाबा। पतरकू और मोटकू ना है भौजी, तू ढेर उड़त हूँ, मार एका के समझाइ ला। का कहे से? पूछी इस का कहे से? का कहे से? एक तो आइ के चोरावत है लहसुन, ऊपर से देखा दावक निमन भई है मावा नहीं ते। अब है झूठ बोलबो, मारा मोहना फाट जाए। मार तई। हम लहसुन नोचत रहे, दुई पाती लई रहे के कैसे कहा तई मोहना फाट जाए। जो पहिले तई हमार जौन 20 किलो आलू लेके रहे, हमार पैसा लेके आओ। भाग। 20 किलो आलू लेके एक ही मार देना, तो दतवई बहरे आई जाए। कहा तू बस। तो ना दोनों कुकुर है, तो ना मुँहे के लागे। हाँ, तई बड़ी नीक है ना। देखा ना, यह मोटी कैसे लड़ता, कुठुलिए से मोटान बा। ले, खाते के मोबाइल त लहरावत है, हमरे मोबाइल ही ना। ऐसे देख के जर, हमन तोनी न लहराइत ना है। तबे तो ना, तोहन लहरा ले बटबे ना से बवा वाली बाई, कुल ना खचड़ैया। चाप ले जा से हैंग करत है। ले ले, हैंग करत है। ओ तोहरे ना, तुहे मुँह जोर करे, मेहर बसत हबे की है। तब का? तोरी ना। तोर दूसरे के लगे लुलुआत है। हमार तोहरे ना कुकुर होते चत्तावत ना। हाँ, तब ऐसे ऐसे करत रहते। बुढ़ाई के बाबा का कुकुर रहे। उ तो कुकुराई बा पहिले। अरे राम रे, कर देखा। उनकर चोंटा मारा ही ना आ देखा, कालिक लवंडिया 30 साल के तू लइक मराई हूँ। जरा, जरा, जा तू जरा। बहुत बोलत बोलत बढ़ा जात है। भतरा चोंडा होई गयो अब जो। तोर हे या फलुआ हवा के थलाए बा। देख। हे या मोचिया टाइट बोलाई अपने का। ये टांग लेते बोलाई का। ए, यहाँ आवा हो, देखन का कहत है। हे देख, दुनू मिला के बझा आए, तहार ना आए। हाथ झूल जाबा। कैसे मरबू? मरबू? पीछे रह। अरे, ये आइट को बहाना पटक दे भाई। हे भैया, तनी छोड़ावा हो। अरे बाप रे बाप, एनहन भैया लड़के हैं। ये का हम आज मारत, मारत गिराए। अरे मोटे भाई। ऐसे चढ़ जाब ना, ऐसे चढ़ जाब तो निपुरा जाबू। अरे मोटकी उठ रे, अरे हड्डियाँ टूट गया। ए मोटकी हड्डियाँ टूटे रे, हट तोरे मुँहे अब ना लागब, हट रे, हट, हट। अरे उठाओ हमका रे। हाँ, ले उठाई दे। उठाओ रे। अरे बप्पा रे बप्पा। भाई कैसे उठाई इतना बा, मरा जा तू टिटिहरा। ले चलन है हॉस्पिटल। भांग खाए हैं का? अरे बाप रे। आवत भैया अब ना कटावे जी ना, आउ जा। भाग एनहन के मुँहे के लागे, एनहन बहुत है। केयर भेज दे। अब तोरे मुँहे ना लागब, हाथ जोड़त है, जोत है, भाग। जा अब निकल जाए तो, और तू नदी के गाड़ू। का नदी के मेहरारू तोहरे पटका तहन झोटा उपार उपार, और तू? तै बहुत शेर है, चाप चढ़ वहीं से बतियात है तै चाप चढ़ गई रे, हम तो खुश हो गए, हमका टूट जाते कृष्णा हार्ट के रोम ले चलित भर्ती कर दे। डॉक्टर रॉबिन सर रहते न, देख लेते न, अरे बाप रे बाप, हमरे टूट गए।